का बताई बहिनी, बड़ा टेंशन होइ गए बा। एक तो जाड़ के मारा जिंदगी झंड होइ गए बा। जाड़ इतना लागत बा, का बताई। और घरे के मनइवे काउ कहत हन, कमवा करतू नाय, कमवा करतू नाय। और एक काम और बताइ देते दीदी बहिनी, आप सब सुनत रही और कान से ना सुनात होए ना, तो आप सब रुई में तेल डाल के रुई में ऐसे बाती बने के डारे रहिए, तो ज़्यादा तेज सुनाई। हमार बतिया सुनत रही। जेके घरे काम ना होत होए ना, अगर जेके घरे सास ससुर उपद्रव मचावत होए ना, सीधा सीधा बात सुनो हमार दीदी बहिनी, आप सबका कहत है, तो आप सब एक काम करें, चले जात जाएं आप सब मायके। ये ठंडी में माई पूत चूल्हा फूकिहैं, चूल्हा फूँक फूँक गाँड़ रगड़िहैं ना, तब पता लागे ठंडी में मेहररुए करत का हो, कि मेहररुए के जीवा कि ना, कितना मेहनत से काम करे के पड़त है। मेहररुअन के गिनतिये ना होत आजकल के मनइवन में। और उहे मन से 2-4 रुपया कमा के चलावत हैं, उनके मूड़ा पे इतना बड़ा एहसान लादे के पड़त है। आइ गया, पानी चाही, दाना चाही, चाय चाही। अरे, जे घर बा, ओहू तो कभो पूछ ले करा। तो आज हमरे दिमाग में ऐसे आया है, कुछ कुछ घरे ऐसे होत है, बहिनी करत का हो? पूरा दिन तो सोते बैठे तो रहत हो, का मतलब निकरत, काव करत हो? कुछ तोहरो सबके ऊपर कहत है, कुछ अपने ऊपर लइके कहत है, जानते हो, समाज है, एकरे मारा बतावे के पड़त बहिनी ना, बहुत नरक होइ गए बा। और जेकरे घरे के जे ना समझत है ना, तो उनका सीधा वही चूल्हा में घुसावा और सुबह 4 बजे उठा के नहवाए दे उनका, डग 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 डग। और जब सवेरे ऐसे ऐसे कँपिहैं ना, तो पता लागे हाँ काँपे। जब काँपे तो एक और चार लात मारा, चला उठ के करा, नदी के गाड़ू ने कमाए के वो हमें सबको टहल ना देखा, तोहर कमाहिन देखात है। जब एक दिन दुइ दिन करिहैं, तब हवा गाँड़ दुप दुप करे, तो पता लागे हाँ मेहरारू करत का हो। मेहरारू के हमरे जितना समाज में बाटी, मेहरारू की इज्जते ना होत। मेहरारू हमेशा बदनामे रहत है, जहाँ देखा तहाँ मेहरारू बदनामिन, जहाँ देखा वहीं बदनामिन, सुनत सुनत जीव जर जात है। तो दीदी बहिनी, आप सबके ताई हम कुछ एक उपाय बतावत है, और जेकरे घरे जे न मानत होइए ना, ओका उठा के नहवाए दिहो ठंडी में। और कै बजे? सुबेरे 6 बजे के नहवाए के उनका खड़ा कर दिहो ठंडी में, और स्वेटरो न पहनाओ, कह चला काम करा, पहले चाय बनाओ, ब्रश करी, वहूँ चाय लेके आओ, तो हमहूँ द्या, हमहूँ बैठ के चाय पी, तब पता लगे कि हमारा औकात का बा, तो तोहार औकात का बा। तो आप सबके बीच में इहे कहा चाहत रहे कि जेकरे घरे ऐसे होत होए ना, तो कह दा, "तू माई पूत चूल्हा फूँका।" और कुछ सासुर ससुर के ऐसे आदत बा, तो उन्हों सबका बताए दिहे कि आप सब इहे करा, चला एक दिन दो दिन करा, तो पता लागे काव करत है पतोहिया हमार। पतोहियन के गिनतिये ना आए होत। गिनतिया करबे तब गिनतिया होए ना, ऐसे गिनतिया थोड़ो होत है। अब वह बिटिया आपन रहत बड़ा, हमार बिटिया बड़ी कोमल होइ जाए, बहुत सुकुवार होइ जाए, उहो तो केहू घरे जाए। दूसरे के बिटिया के कदर न करबे, तोरे बिटिया के कदर न करे का, जान लेत जाया। और कान खोल के सुन लेत जाया, अगर काने में खूँट होए ना, तो ओका रुई से निकाल के साफ कर ले ना, एक बोतल तेल ठूँस लेइहैं। तो कुछ दीदी बहिनी के ताई हम ये बतावत है, जेकरे घरे सास ससुर और पति देव न मानत होए ना, तो यह सब आपन टिकट निकाल ले नैहरे के, और एक, दुई, तीन हो जाए नैहरे। दिसंबर, जनवरी, फरवरी, 3 महीना मायके में रहें। 3 महीना के ताई आप सब टिकट निकाल लें। दिसंबर, जनवरी, फरवरी, 3 महीना रहिए, और चौथे महीना में बहिनी आए के अड़ियाए के रहो, दबाए के रहो, कुछ बोलिए चढ़ बैठो और कह दे रहब। अब ठंडी के पता लाग, ठंडी का एहसास के पता लाग, तो ये सबका पता ना लागत। के खाए के आपन समझावे, मुड़वा खपि जात बा, ई मुड़वा में एकदम जैसे डिप्रेशन में होइ जात बा। तो कुछ कुछ घरे के इहे हाल बा। तो अपना जड़ा तो नीक बा, अपना तो करा रास लीला और दूसर करे तो करेक्टर ढीला। तो आप सब ऐसे गद्दारी ना करें बहू बिटियन के साथ है आप लोग। आप सबसे हम इहे सब कहा चाहित है कि आप लोग कितना कमेंट में देखित है, कितनी वीडियो में देखित है, तो हमारे सब ऐसे होत है। तो आप सबके बीच में सबके बहिन बेटी हैं, आप लोग एक इज्जत करे सीखें, आप लोग सम्मान दे सीखें। अपने बेटी बहिन के सम्मान दें ना, तो आप सब बहुत आगे जात जइहें। और आप सबका फिर और आप सब ना मानत हो भाई, अपने अपने पतोह नैहरे पठाई देत जाएँ और 4 महीना, 3 महीना कई के देखें, तब पतोह की इज्जत पता लागे, पतोह का वा, हम का है। तो 4 रुपया कमाए के लावत है, तोहार एहसान जतावे और तोहार एहसान रहे। अब बेटो पतोह के तो इज्जत रहे के चाही। तो ठीक है, ठीक है, फिर आप सबको मिलते हैं आगे की वीडियो में। तब तक के लिए जय सिया राम, सीताराम, प्रणाम।